हेलो दोस्तों, नमस्कार। ये लड़की मुझे मच्छर मारने से, एक मच्छर मारो, इतना सारा गिफ्ट मिला है और ऊपर से भी मार भी पड़ेगी। देखिए, मैं इतनी सुंदर, इतनी सुंदर हूँ ना कि पाँच छह लोग मुझे देख के बेहोश हो जाएंगे। के एक जना तो जान दे दीन। अगर मैं रात में चली जाऊँ किसी के घर ना, तो उसको हार्ट अटैक आ जाएगा। अच्छा, हार्ट अटैक। ऐसा। सही में डराए जाए था। ना। इधर ताको। और तुमने ऐसा बड़े बड़े कौन सा काम किया है? मैंने दूध बहा देते हैं। तो मार पड़ती है कि नहीं पड़ती? पड़ती है, पूरा देह सूज जाता है। कौन मारता है तुमको? यही जो वीडियो बना रही है। अरे ये बताइए, तुम खाना वाना खाता है कि नहीं खाता है? नहीं खाता है। खाना नहीं खाता है? नहीं खाता है। और क्या करता है? और मैं खाली मार खाता है। हमेशा गलती कर देता है और मार खाता है। तू मार खाता है? हाँ। गलती काहे करता है? गलती करने में अच्छा लगता है। गलती करने में अच्छा लगता है? हाँ। और ये बाल वाल काहे बिखराता है अपना? वो सिर धोया है, इसीलिए बाल बिखरा है, ताकि सुंदर लगे। अच्छा, ये तुम्हारा मेकअप कौन करता है? मैं खुद करती हूँ। तू करता है या तेरा कोई और करता है? मैं खुद करता है। तू खुद करता है मेकअप? हाँ। अच्छा, और खाना वाना तेरा कौन बनाता है? खाना मैं खुद बैठ के खाता है, दूसरा कोई बनाता है। कौन बनाता है? वो बुआ बनाती है। बुआ बनाती है खाना? हाँ। अच्छा, और ये बता, तूने भांग वांग पीता है कि नहीं पीता है? गांजा पीता है। गांजा पिया है इस समय कि नहीं पिया है? पिया है, रुक गया है। और ये बता, मतलब दारू वारू? दारू तो पौआ वाला पीता है। 70 रुपया वाला? नहीं। हाँ। 80 वाला। वाह बेटा, गुड। और सिगरेट उगरेट पीता है कि नहीं पीता है? अरे बताया तो, गांजा पीता है। चलिए ठीक है, अब ये वीडियो जाएगा तुम्हारे पापा के पास, तुम्हारी दादी। नहीं हो, ये गलती हो गई। अब ये वीडियो जाए तेरे पापा, तेरे दादी के लगे। ये बता, तू इतनी टाइम कितना दारू पीता है? 5 शीशी और आधा गिलास। 5 शीशी पिया है? हाँ। और कहाँ पड़ा था? वो गटर में। कौन तुझको उठा के लाता है? कोई नहीं, जब नशा उतरता है तो खुद ही उठ के आ जाता है। अच्छा, घर में कोई मारता नहीं है तुझे? ए, सुन बे, घर पे तुझे कोई मारता नहीं है? इतना मारता है कि देह पूरा सूज जाता है। कौन मारता है? वो ये मारती है। कौन मारता है तुझको? जब बताया कि यही मारती है, तो यही मारती है। कितना मारता है वो? करिया हमरे गलो का लागत है, ये बताओ। आए? आए? तो दोस्तों, फाइनली हम लोग शाम को तैयार होके जा रहे हैं हॉस्पिटल। गाड़ी का इंतज़ार हो रहा था, गाड़ी आ गई। ये सर जी खड़े हैं, बाकी सब लोग तैयार हो गए हैं। हमहूँ जाइत है साथे, मम्मी हमरे दवाई लिए जाती हैं। बाकी ये देखिए, हम लोग रोड पर पहुँच गए हैं। ये है फायर स्टेशन, दमकल वाला, ठीक है, जहाँ आग वाग लाग जाती, जाते बुझावे। बाकी आप सब इतना समझदार हो, ये हमहू पता है कि हमार जौन ऑडियंस है, काफ़ी समझदार है। थोर बताई थे, ज़्यादा समझ जाते। देखो, ड्राइवर हो, ये पता नहीं कौन का मुँह फुलाए बाटे, लेकिन कौनो बात नहीं बाटे। हमरे सब जाई था हॉस्पिटल के लिए, काहे से शाम 6 बजे से और रात 9 बजे तक डॉक्टर बैठत है। बाकी दिन में बहुत भीड़ भड़क्का रहत है, नाते हमरे सब रतिये में दवाई लिए जाई थे। बाकी देखो, ये सब भैया लोग रुका है, बहुत अच्छा लागत बाटे यहाँ का सीन। शाम होइ गया तो शाम में जब सूरज ढल जाता है तो हल्की हल्की, मतलब हल्का हल्का समझ लिए रात हो जाता है, लेकिन सीनरी बहुत सुंदर आवत, बहुत सॉफ्ट आवत है। देखो, कोनो तीन मंजिला क मकान बना, जेकर होत ते जानत होई, हमका ई सब जानकारी नाहीं है और फालतू चीज हम जानहू नाहीं चाहित बाटे। अगर केहू बुरा लागत होई तो तेका लागे, हम कुछ कहवे नाहीं सकित है और तेहू हमार कुछ कहवे नाहीं पाई। ठीक है, बाकी ई बहुत अच्छा लागत रहा। यह देखो, ये टेम्पू सबसे आगे हमहीं निकरी जाइत है हो। या देखो, ये एक मंजिला, दुई मंजिला, तीन मंजिला नाहीं, लाइनिए से बहुत सुंदर सुंदर घर बना है। केकर घर होए का हमहूँ नहीं पता, सीन पता नहीं कान का है। हमार बीच में हचर पचर, हचर पचर कइ के रुक जात ही। बाकी या देखो, ये नहीं तो बहुत जल्दी रहा है नहीं क्या। देखो, एक जने भैया सिलेंडर लादे जाते, सिलेंडर भरवावे। बाकी हमरे सब पहुँच गए हैं लगभग, कहाँ ई हमहूँ नहीं पता है। जे यहाँ से हमार वीडियो देखत हो, कमेंट कइके जरूर बताओ कि हम कहाँ बाटी। ठीक है, बाकी हम कहाँ हई, एका हमहीं जानित बाटे। हम जाइत है मेडॉक्स हॉस्पिटल, ठीक है, मम्मी के अपने दवाई लावे। और ये टेम्पू रुघरे, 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 रुघरे चलत है। बाकी सब भैया आगे बहुत जाम लगी रही, ठीक है, वहीं बहुत ज़्यादा परेशान होइ गए। हमरे सब 6, 6:30 बजे घर से निकले रहे, लेकिन पहुँचत पहुँचत हमरे सबका काफ़ी रात होइ गई। हमरे सबके घर के शुरुआती सीन हुए। बाकी सब देखो, बहुत बढ़िया बढ़िया इमारत, बहुत सुंदर सुंदर। और सबसे खास बात ये है कि सारा इमारत, सारा जौन कुछ है, यक्के कलर में बाटे। बाकी केहू सर जी तो एकदम करिया करिया दिखाई पड़त बाटे। यह देखो, इनके सब बड़े स्टाइलिश में खड़े। और दूसर बात ये बता दी, यहीं आग लगी रही, जौन लखनऊ का आग लगी रही, ठीक है, सब मतलब जो बंजारा उंजारा शायद रहे, बसा रहे, उन सबके घर वर जल गया रहा, या इहे हुआ। यह देखो, सब फिर से बनाए लिहिन भैया। यह देखो, तो ये काम देखावे के मारा हम केन भैया हो, 2-3 मिनट गाड़ी यहीं रोक दियो, हम एका खींच ली। तो ड्राइवर मने अच्छा रहे, रोक दिहिन तो हम खींच लिहन। बाकी ये सबके आवागमन इतना रहा, इतना रहा कि शायद साफ हम बहुत बढ़िया खींचू नहीं पाएन बाटे। का करी, संझा होइ गया, एकदम रात होइ गया, लेकिन फिर भी देखो हमरे कैमरा के नजरिए से आप सब कितना बढ़िया खींचे बाटी हम। बाकी ये भैया लाए के, का बताई, अगवे खड़ा कइ दिहिन। है नहीं तो हमरे गुस्सा लागत बाटे। बाकी केउ हमार बात माने वाला ना रहे। ओकरे बाद ड्राइवर भैया का कहिन, गाड़ी थोड़ा आगे बढ़ाए दिहिन, ये लइके जात। लेकिन ये भैया साहब जौन बाटे ना, अब का बताई, कुछ बोल नहीं पाइत बाटे ना। अगर बोल देब तो हो सकत है कब हमार वीडियो देखें तो ये गुस्सा होइ जइहें, बुरा मान जाए, लेकिन मान जाए, हमें कोनो फर्क नहीं पड़त है। ठीक है, यह देखो इनके गाड़ी शायद, अच्छा चलो ठीक है, थोड़े निकल आए, हम कहें चलो यह लंग कुल पेड़ ओड़ जौन रहा झुलस उलस गए, जरी वर गए। ठीक है, ओकरे बाद में यह देखो एक जनी दीदी मोटरसाइकिल उड़ाए बाटी, स्कूटी। ओकरे बाद हम पहुँच गए हॉस्पिटल। ओकरे बाद देख लो भैया, जब हम शाम के आन लौट के तो हम धरे रहन उमे एक ठो छोट भरे कटोरा में पानी भर के फ्रिज में हियाँ, तो ये पूरा कटोरा बन गया। अरे दादा, पनिये हमार अड़ाई गवा, भीज गवा बिस्तर। लेकिन बहुत सुंदर लगत रहा, बहुत सुंदर लागत रहा। ठीक है, आप सबका कैसन लागा, आप सब कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, जौन पहले वीडियो आप सब देखे बाटे हमार फर्स्ट में, स्टार्टिंग में यहाँ, वो हमार भतीजी रही, थोड़े कॉमेडी करत रही, तो हम कहेन लाओ हम वीडियो बनाए ली। और हमें अच्छा लाग तो हम कहेन हम डाल दी, तो हो सकत है आपो सबका अच्छा लाग। बाकी हमार कटोरा ई कैसन लाग, जेकर जरूरत हो तो बताओ, तो हम ई कटोरा भेज दिया। लेकिन भेजे आपके घरे पहुँचत पहुँचत ई कटोरा हो जाई खत्म, पानी में बदल जाई। ओकरे बाद हम यही वीडियो का एंड करी थे। हमार वीडियो कैसन लाग, comment, like, share, channel subscribe और वीडियो का आगे शेयर कर दियो। जो लोग हमारे चैनल पे नवा, हमारे चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, नहीं अच्छा नहीं होई आप सबके लिए। लेकिन ये सब हम बहुत प्यार में बोलित है, ठीक है। आप सब बहुत अच्छा हो, बहुत सुंदर हो, बहुत संस्कारी हो, ठीक है। बहुत अच्छा लागा आप सबका, बहुत बहुत धन्यवाद। बाकी आप सब हमार वीडियो जरूर लाइक कर दियो।